वैरन बहई पुरवैया, हाय रे दैया, आय। ई तो खुलेआम उनका पतोहिया सूती ही हो। लाओ चली तो। खूब हमरे बूढ़ा जब जियत रही तो इनका बूढ़ा कान भराए, वतना है लड़ा हमार बूढ़ा। अब हमरे बूढ़ा मरि गई, अब हम बदला ले ली इनके लोग से। अरे लिया वैरन पिया को लिहा जाई रे, अरे लिया वैरन। जमने टरनवा से पिया मोरा गईलई, जमने टरनवा से पिया मोरा गईलई, हे अगिया लागे टारिया ना जली जाई रे। रेलिया वैरन, रेलिया वैरन, पिया का लिहा जाई रे, रेलिया वैरन। हे रेलिया बैरन, तनिक हेरिया ताको तो। या मोरे मैया, बूढ़ा सुन लिही गनवा पे, कहिया भतारे बहुत मारती। का हुआ अम्मा? अरे मने ऐसा भतारे खोसा हंसा खाली गईबू, के औरो कुछ करबू धरबू? एतना मोहात ही तो तुहू चली गई होती टरेनवा में सथवा। अरे अम्मा, मन पर हुए ऐसा आइ गा, गाना गाय दिहन, कौनो जरूरी है कि उन्हें खोसा गाई था? कहो, कमवा कौन कहा थियो? अरे का कहो, कमवा कौन कहा थियो? गोबर ओबर लइके तनिक कबो कबो घर दुआर ओसरा ओसरा लीप डारा कराओ। कौनो जरूरी है कि हम ही कही तब लीपो उपो? जब देखो तब खट्टा चढ़ि के अलापे लागल तोहरे लोग। हमरे घरे तो पतोहन का जान परत है, जिनगी के सारा सुख इनके अचरा म डारे उठा है। ऐसे जान परे काम धाम कुछ हइये नाहीं है। अरे अम्मा, तनिक ठंगा रहन करिया सोझ करे लागन। अब चली था, देखी था गोबर सोबर, हगे ही भैंसिया, हगे हगे हुए तो लीप दी था ओसरवा। का हुए निरहू माई? हाँ? पतोहिया से कुछ बाझ गा का? अरे बाझे लायक काम रही तो बझबे करी। खट्टे चढ़ी मर्दे खोसा के अलापत ही बैठ के। घर दुआर लीपे तो कब्बो हमरे घर के पतोहन के दिमागे में आवत नाई। अउ कहू तू, तू कहाँ देखाए परू? अरे निरहू माई, हम्मे तनिक हरियर मरचा चाहत रहा। एक ठो नेबुआ धरे रहन, एक जनी दिहे रही मने गउँवा के, तो बड़े जोर दारी भाते के साथे मिर्चवानी खाए के मन कहा, तो हम कहन जाई देखी तोहरे है पेड़वा। तनिक कहते पतोहिया लावत दिए थी। जाओ हो, लाग दे दियो। लइ लो दादा, लइ लो मरचा सरचा। जाए हम आपन काम देखी। जतना कहा वतना होई। अब के जुग के पतोहन का के समझावे, जतना कहा वतना करे जानत ही। अरे करिया पतोहिया, ऐसे दिना रतिया तोहरे बूढ़ा नट्टी पे सवार रहत ही का? अरे काकी, चाहे जतना करे धरे रहो, हमरे बूढ़ा के हरदम मुँह फूला रहत है। सूत बैठ ना सका जात हमरे लोग, हरदम नधी रहो। अब कहाँ ही तोहरे बड़का हो? हाँ, यहाँ उनहु एहर ओहर कहूँ, ओनाई केन कुछ करत धरत हुआ। हम तो यह कही था ना पतोहा, चाहे जतना बूढ़ा बोला है, एक काने सुना, एक काने निकार दिया, मारे डर के उठ के बैठ ना जाल करो, जाने सूती रहो तो गमरूरी घाघ बनी सूती रहा करो, उठे के जरूरत नाई है, अपने सेट हो जइहें, जगइबे नहीं करिहें। और इतना नाई, काम धाम ढिलवा ही दिए रहा करो। हम तो दादा अपने काने सुनन, आँखी देखेन, हमें लागा कि ऐसा हरदम गेर में लिहे रहत होइहें। हे पतोहिया, अरे कौनो नीक निउर चीज मन कहा है खाए का, तो हम बजारे जाल करी था, अब तो दुई दो बजार लागत है, हमसे मंगा के चोरी अपने बूढ़ा के खा लिया करो। अरे उल्की फुल्की बोले, का बोले, चाट छोला, ई कुल कबो मंगाई दिया करे नहीं कि नाई बर बजारी से। अरे कुछ नाई काकी, काहे नहीं, कुल बीमारी घर हुआ का, कुल ना खाओ, कुछ नाई दादा, ई कुल बरौछा चीज हमरे घर में कत्तई नाई, खाली हुआ खाना खाना। जाति का कौड़ी पकौड़ी नाई छाना कबो देती, कहाँ ली तेल वराई जाई। तब का करे भला बहू रही भाई, अब आ जाए हम जात हई बजारे, आन देबे तोहरे लोग कत्ती फुलकी। लेकिन तो देखो बाबू, तोहार बूढ़ा जाने ना पावे कि हम लाला चोरी से बजारे से खवाई था। हमें दई दियल करो पैसा, आन दिया करो चुप्पे से लाए के, तोहरे बूढ़ा जब ना रहा करे तो दई जाबे। ठीक है काकी, कितनी नीक तू है। हाँ, अब है ऊपर वाले हमन एक औलाद दिहिन ना, नाई तो हमरे जो पतोह हुआ थी, तो इतना मानित मोहाइत अपने पतोह की दुनिया के दिखाई दीत। तोहरे नहीं बूढ़ा रही, हमरे बूढ़ा जब जियत ही रही, तो दिन रात हमरे बूढ़ा के तोहरे बूढ़ा भरा। अब वतना दादा हमरे बूढ़ा इनके बाती में आया है, हमार कपार फोरा। ऐसे तो हमरे बूढ़ा दिखाता ही। तो लइया दुल्हनी हाली से मरचबा, और जब बर बजारे जाब, तो दे दिया करो रुपया पैसा, सामान आन दिया करब। जाई था ना काकी, लाई था मरचबा। हाँ दुल्हनिया, तनी झट से ला। अब अगर ठीक कस के बदला लाए पाइबा हम। लाए तो आयन काकी मरचबा, लेकिन एक्के बकवाट लायन। नाई बूढ़ा के हमरे हाल ना जानते काकी, यह कहीं हमारे सहला लाई पूरा उठा दे दी। अरे वो दियबो ना करती तू, हाँ, लेकिन बात का बात ऐसा आए परा, हम बोलते रही तैसे तू आए परियो, तो वही खिसियाने कहा थी, उठ ले पतोहिया, दे दे मरचा, नहीं भला देती हूँ। हेलो काकी। हाँ, ऐसे तो वही ही दादा हलिया उनका हम जानी था। अच्छा चली था दुल्हनिया, अब बस संझा तक में हम बजारे जाई था। ठीक है काकी, तवान दिया। हाँ, हाँ, चाहे जाहो चीज पहिने ओढ़े मन कहे, चुप्पे से ती अपने बूढ़ा के पैसा दे दिया करो, आन दिया करो। ठीक काकी, ठीक, ठीक। बड़ा गुमान करे रही पतोहन पर, ऐसन पतोह पाही कि घर लुटा दी हैं हम। एक ठो काकी हुआ, कितनी नीक ही, एक ठो हमरे बूढ़ा ही दादा, जहर देवे लायक। या लियो, इन्हें देखो, इन्हू आराम फरमावत ही। अरे हे जुल्फैया पतैया, हे, हे, हे। का हुआ अम्मा? अरे ई खाली सात घड़ी भर सूते बैठा वाला ई कवन आदत बनाई लिहे बाटियो? अरे जाओ, कम से कम एक जनी लीपत पोतत ही तो आपन तू जाला जूली तो झार लियो। अच्छा अम्मा, खाली पतोहन से कान कहे, सबका खाली कमवे से मतलब रहत है, और तो नाई केहू सोच लेत कि मने उनके अंदर जान है, तनी भर ओल्ली बैठी रहे दी। अरे तो पतोहिनो का सोचे के चाही कि ससुइयो तो आखिर एक दिन बियाह का आए रहल, उहो तो पतोह रही, तो उ घर कैसन करत ही और संभारत ही और चेतत ही और मालिक बनी ही, तो वैसे हमहूँ। तू पतोह बन के आए हो और हम नहीं पतोह बन के आए रहन, तो आखिर हम कैसे घर के मालिक बनन? उतने जिम्मेदारिया लेवे सीखो ना। हम जात हई अपन काम धाम देखा, बाहर का गाय भैंसी का, एक ठो लाठी ले लो, लाठी मा एक ठो कुचरी बांध के, ओकरे बाद सारा जाला जोली झार चिक्कन मुक्कन कई दो। बिहार नवराता नवराता ना आवत है, घर दुआर चमकत रहे के चाही। जतना अढ़वाओ उतना करिया, कुल मिली वैसे ही। अम्मा तो पकड़ नाके में दम मचाए रहा है। काम धाम ओरवाए के तब बस सूती बैठी रहे, ज्यादा ठीक है। लीपी भई रे दखिनहिया, हम्मे तो जगाए के दादा जाला झोली झारे कह दे रही। अरे ललका जिज्जी, ना गति कहा वैसा दादा, हम सूती रहन, कहीं जाओ घर लीपो, तनी खेते आओ बैठा ठू बात बताई। हलो दादा, कहू तो बैठी गन, ना हो लीपी डरती तब बतुआती, ना आए वाए पर बकौन ओर से अम्मा। अरे वसरवा लीपी भा है, अपने मने कहन लाओ तनी भर दुआरो लीप ली, बूढ़ा दुआरा वारा लीपे नाई कहे रही, लेकिन अब दुआरो लीप ले तनी भर का करे खाए। अरे ललका जिज्जी, बतिया बताई। कवन बतिया हो रे? अरे ललका जिज्जी, अरे गौवा काकी आए रही हो। अरे कहत रही हमसे कि कुछ नीक निउर चीज तोहरे लोग का खाए पिए के होए तो हमें बताए दिया करो, दे दिया करो पैसा अपने बूढ़ा से चोरी और हम आन दिया करबे। कहत रही कि हफ्तवा महिया दुई दाई बाजार लागत है, जाल करी था हम बराबर, अब आ जाए कहीं फुलकी उलकी लेके आई हैं। फुराई रे, तब तो जानो गठी गए। अब बूढ़ा से चोरी उन्हीं पैसा दे दे, अब मंगा मंगा खावा जाई। कहले भर ऐसे जीभ बटोरे रहा जाई करे, ऊपर अच्छा चोख चटकार तनिक चाही। और का ललका जिज्जी, काकी उहे कहत रही कि हमें यार औलाद तो दयू बाबा देहबे नाई किहन, नाई तो दादा हम तो अपने पतोह के इतना मोहाइत, इतना मोहाइत, और जाहल चीज ऊपर अच्छा मंगा मंगा खवाई दिया करी, जहिया मन कहा करत पतोह के। हाँ, ऐसा कहत रही। अरे दखिनहिया, जात के पकौड़िया उकौड़िया नाई कहियो छान लेवे देती बूढ़ा करे, काहे तेलवे वराई जाई नहीं। तब और का ललका जिज्जी, ई तो कहो दादा गौवा काकी मिल गई कि हमरे लोग तनिक जीभ सवाद लेब ना, एकदम मुँह कुछ होई जात। मर्दी मर्दा बहरे कमात धमात हई, हमरे लोग का के देखैया है कि नहीं? वह तो। अब फुलकी लेके चाची आवत ही। हाँ, अब तुहूँ देब अपनो खा। अच्छा सुनो, तो हमहूँ कुछ कहियो मंगाए तो तोका दे दियल करब, तहूँ खाई लिहे। और का? अच्छा तो ठीक है, तो दुअरवा लीप डार, हम जाई, वह घरिया रहि गा, घरियो का कहे रही बूढ़ा जलवा झाड़ दियो। ए मोरी मैया, गइयो भैंस का मारी सुख दिहे डारत ही। हो घरियो के जाला झरवावत ही, बूढ़ा तो जौन मेर करत ही। अरे तो बउरहियो खीरा खा के ढेपी तीत कइ दी, जब कुल झार भन तो घरियो में झारम का, घरियो के जाए थे झार दियो, तू लीप डारो। अच्छा जाओ ललका जिज्जी, जाओ तुम जाओ। हमहूँ तनी के रहिए देखा करी था, काकी कह रही तोहरे बूढ़ा ना रही है, तो हाली समय सनकारे तो लाग पकड़ाई जाबे फुलकिया। हे, ना हो फोन नंबर ले लिया जा काकी के रिया, कि जौने जब बूढ़ा यार वार डोल ना, बस उन्हें बोला पैसा दे दिया करा जाए। हे हाँ हो ललका जिज्जी, इतना ही नहीं, जैसे बड़ बाजारी से हमरे लोग का खाए पिए वाला चीजें जब लावे, तब फोन करके हमरे लोग बताई दिया करी कि ले आओ काकी, नहीं ही घरा बूढ़ा कौनो वर डोल गई ही, तब वो आराम से लेके चली आवा करी है। अब वो हम यार कब कहूँ दाव दिया कलिया जा बूढ़ा आई पर तो नहीं ठीक नहीं। तब और का। अच्छा, त लीप दखिनहिया हाली हाली ना, जाए हमहूँ जलवा झार ली, नहीं मान लिया काकी फुलकिया लेके आ जा तो खाहू बदा ना हो, कौनो ओर से बूढ़ा आए पर काम ओरवाए रहो नहीं। हाँ ललका जिज्जी, लेकिन देखो बाती बाती में कहियो भेव फुटाए ना, नहीं जान ले बूढ़ा का, जनते ही हो। बउरहियो, भला बूढ़ा जाने पइहे तहूँ गजब है, मौज करब की बताई। या ललका जिज्जी, अरे कहो तो ठो बात कही। कवन बात रे? यह कही था कि जब गौवा काकी केहू से कुछ कहती सुनती नाई, तो हमार तो मना कहत है कि 300 रुपया उन्हें दई के ना, और बजरिया से काजू मंगा ली अपना कत्ती। जिज्जी बहुत कमजोर होई गई, तनिक दो ठो खाए के भी ना हम पानी पी लिया करी। देखत ही दुबरान चली जाई था, बकिल तो यह डरा लागत है बूढ़ा ना जानिया। अरे तो बउरहियो कौन कही हम बड़ी मोट है तू दुबरी, हमहूँ आपन मंगा लेब 300 रुपया का करे खाए, 600 रुपया दे दिया जाए, कह दिया जाए काकी चौराहा से आन दियो। तब चलो तब नीक है, ई तो कहो काकी आई गई भाग से गौवा में से कि मने आपन जानो कि तनिक आधा दुख कटि गए नहीं ललका जिज्जी। हाँ तो ई तो है ही है, हरदम सूती सूती मर्दे खोसावा जात रहा, और कहाँ अब उतना नाई होशिया हुआ था जब से काकी मिली रे। आधा दुखा दूर होइगा, सही बात है। अच्छा चल ना, चल 300 रुपया हम दे दी और 300 तै लगा के ब्लाउज में खोस के काकी भैया। चलो ललका जिज्जी तो। आओ हाली से ती। हाँ, हाँ, चल हम पीछे में है। हे, वह मंगरी काकी देखात ही। लाओ बुलाई तो। ए मंगरी काकी, हे, हे, हे मंगरी काकी। अरे तनिक हियाँ आओ। भाई जैसे सुनते नहीं। हे काकी, हे, हे। सुनी तो आवत ही, लागत है खेतवा कुछ करत रही। का हो पतोहिया, का बोलाए है? अरे मंगरी काकी बोलाए रहन ना कि आज जाबू बजरिया। अरे अब आज तो नाई जाबे रहन, तरकारी धरा है, लेकिन अगर तोहरे लोग का कोनो काम होत तो चली जाई, का करे खाए। ओ, का बोला काकी, बड़े जोर ना, ओ खाए का मन कहत रहा तीत तीत मैगी। और दखिनहिया के हमरे चाट खाए के मन कहत रहा, उहे टिकियावा खट्टा खट्टा। त काकी, बड़े अड़बंगे फंस गयन, तुहा चक्के में देखेन त कहन लाओ बोलाई, पैसो नाई धरे हई। भला भा बउरही भउ, पैसा कवन बात है, आन दीथा हम, बाद में दइ दिहो। ठीक है काकी, तब आन दियो। और देखो बूढ़ा हमार ना, हे काकी, आपन फोन नंबर दइ दिहो तो ना होई, 50 रुपया खाए पिए वाला चीज लायो तो तोहरे फोनो फोन पे मार दियो। इहो ठीक है, हमरे फोनो फोन पे मार दिहो। अब हम आपन नंबरवा लिख के ठु कागज में लाग चुप्पे से पकड़ाए, जब उतार लिहो अपने मोबाइल में। औरो कुछ मंगावा क दुल्हनिया, मंगावा क तो बता देही लागे। नाही काकी, वह खइही पीही वाले कती जीभ चुटका करत है और ना कोनो बात है। अब जान लो काकी, तोहरे रहतिया मर्दन के कमी हमरे लोग का नाई खाला, थान वान दिया करत ही कुल। हाँ, तो अब जोहलिक धरती अब जियब, तोहलिक तो तोहरे लोग का मर मदद कइन देबे। अच्छा तो ठीक है काकी ना। अरे हमरे बूढ़ा का आवे के टाइम होई गा है, गए ही घासी का। अरे काकी लाग चुप्पे से थी दई जाए, जान ना पइहैं। हाँ हाँ, हम चुप्पे से लाए, कैसे जानी हवे? हमहू घसिया काटत रहन। जाई घरा बोझवा पटक आई, तब जाई तोहरे लोग का आन दी समनवा। केतनी नीक या काकी हई बताओ। गाँव गढ़ी में ऐसे एक आध मेहरारू जो होई जाए तो जान लो दुखा कटा रहत है। हे हमनी का गए चाट चाउमीन पिया ला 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 ला। चलो दादा, माज धोए लिहन, छुट्टी मिला। माज लिहे दखिनहिया, बताए नाई नाई, आज धवाए लिहे होइत। अरे ललका जीजी, हमहू जानेन कमवे में होबू कौनो कौनो सत्यार तो रहियो नाई। अरे हे दखिनहिया हे, अरे मंगरी काकी से ना रे, ओ मंगाई था मैगी, अब का बोला पानी पूरी, अब तो का खट्टी खूब चटकार के तीत तीत खट्टा खट्टा चाट रे। सही ललका जीजी, तब तो आज गठी जाई। सुनो सुनो, हम देखन वही खेतवा का लंगिया अपने घास काटत रही मंगरी काकी, तब तक जोर जोर चिल्लाने, तब आई तो हम कहन हे काकी, लई तो अइबू कहि दिहन, बकिल तो पैसवा नाई लिहे है, तो इतनी नीक ही रे, कहत ही, अरे पैसा वैसा कौन बात है, बाद में दिहो। या ललका जीजी, हले हो ना, हई थरियावा। वही महिया धइल है ललका जीजी, तब खावा जाई। हाँ, हाँ, ठीक है, त जा ना, त जा बर्तन वर्तन धइया, और वही कहूँ से रहिया देखा कर। हाँ, हाँ, ललका जीजी, हम जाओ गए तेवान। हाँ, जा हाली। घाट तरिया दावई, गोरी गोलगप्पा घाट तरिया दावई। अब दाबब, जाई हमहू थरिया अपने कोठरी मा चोरवाई दी। अब बलैया काकी, हम धई का फैला रे खाबा हमहू दखिनहिया। या गइली बजार है सैया अन्हार है। हे आशिक पछाड़े से मार रहई धक्का, घूघट तरे दाबई, गोरी गोलगप्पा घूघट तरे दाबई। खूब दाबा बाजरा सा चुई चुई जाई मुँह में से। अब बताओ, चाहे हमरे भतरू कमाए 10 साल ना, हमें कौनो टेंशन नाई है। या पतोहिया, पतोहिया रिया। अरे हे गोरहर की पतर की रे, कौनो है रे, सुनो, आई गन। देखत हो सब है, मने बताओ, फुरमाए दिही हम कि हमार चीज लेहे आयो, तो चौकन्नी नहीं रहे चाही। अब बयन के बूढ़ा कौनो ओर से देख ले तो हम ही पकड़ी जाबे। अरे, आई गई मंगरी काकी। अरे मंगरी काकी, यह छोला चाट फुलकी के इंतजार में दखिनहिया आज धरौनी खाना नहीं खाई। काथी पुरौछा चुटुर पुटुर आवत है तो का दोहराई खाना खाए। अरे, अरे, हाली से चोरवाई लो, नहीं तोहरे बूढ़ा कौनो ओर से आए परी। हाँ। अरे वाह मंगरी काकी, अरे दादा रे, मुँह में पानी भरी भरी जात है, पूरा पन्निया भरी लाए हो। अरे हेलो, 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 लो चोरवाई लो हाली से। अरे हे मंगरी काकी, हउवे देखो हमरे बूढ़ा, तोहरे पिछवा है, देख लिए दादा। हाय रे दादा, ई का हो, ई का लाला चोरी चोरी हमरे पतोहियन का दूध देती है, कहो। अरे उ भली भइल हमार चीज हो, हम ला रहन बजारे से तोहरे पतोहियन का देखावे करते, तो जैसे पतोहिया तोहरे पकड़ान तैसे तू आई परियो। अरे मने अब हम ही कुल्लू तो बनैबू, ऐसे हुआ था कहूँ कि गाँव गढ़ी टोला मोहल्ला, रान पड़ोसी कुछ खरीदे तो हमरे पतोह देखावे आवे, बात ओतना ही बदलो जतना चले। अरे उ का बोले अम्मा, इन्हीं मंगरी काकी के सामान हुए, कहीं कि ये दुल्हनिया तनी भर पकड़ता, ऐसे जात रही कोनो ठाई अपने कामे से, बस ऐसे रुकी गई, ओकरे बाद कहीं दुल्हनिया तनिक पकड़ सड़िया का चरवा सम कैली तो वह सम करे लाग रही। हाँ अम्मा, तैसे जैसे इनके हाथ में पकड़ाए तैसे तू आई परियो। अरे बाप रे बाप, तेलहा मसलहा चोख चटकार, मने बताओ ई नाकी में घुसरत है हमरे, और कहत ही अनकै चीज रहा। अरे ई खाए पिए वाला चीज हुआ है। गजब नरक भा दखिनहिया, पकड़ी गवा गए। अरे ललका जीजी का करी? रहो अब्बा खोल के हम देखी था, घबराओ ना। तोई का तो वैसे जान गए नट्टू फुटा पुट्टा से लागत है जैसे फूल की। कहो मंगरी, ई तू मने हमरे पतोहियन का बिगाड़ के का पावत हो? हाँ? का पावत हो? हमें तो यह लागत है तू जाए लू रोज बाजारे हफ्ता में दुई दाई तीन दाई और तू ही कुल मंगा मंगाई हमसे चोरी खात ही। अरे का रे, टोला मोहल्ला के नान पड़ोसिन से मंगाए का तनहन का मिलत है, खाही खो तो अपने सासू से कहू। अपने सास से का कहा, कुछ मंगावे लू कबो? जात के अम्मा पकौड़ी ना छाने देतू, कहलू तेल ओराइ जाई। कहो माई लोग, त मने ऐसे तिया लाला तोहरे लोग का खवावत हई। अब घबराओ ना, बेटवन लगे फोन लगाई और कह दी घर बिलान है, पूरे गउँवा में हेर डारो तो सीधा भुक्का लइका ऐसन पतोह नाई केहू खोइहैं। अरे अड़वा तन्हन का मजा ये लेत हई सबसे कही कही के ऐसा उनका पतोहिए हई। कहो आज के तारीख से तू हमरे दुआरी देखाए ना पर बताइ दिया थई, बाप रे बाप, नीक सुख पतोह हमार तू बर्बाद कइका आड़े आड़े मजा लेत होबू। लियो, ले जाओ, जाओ, लइका अपन भर लियो, फुलकी चोला छाट टिकिया। ऐसन कहो भर ना, बताइ दिया थई। हाँ, चीज हमार हुए, और बोलत ही अपने पतोहन का लांछन लगावत ही। वह साड़ी कचरा का सरग के इनके पतोहे पकड़ा दिया, इन्हें देख के सक्का होइ गए। आज के तारीख से अगर मंगरी का हम अपने घर के ओर देख लिहन, तो गोड़हरी तूर देब तोहरे लोग का, जान लिहो। और जतो बेटवन लगे फोन लगा कहन कि ऐसा करत हैं इनके लोग, तो देखो तोहरे लोग का कौन दशा करिहैं वनहरे। वनहन का कुल नाई पसंद है जौन करत छियो। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाई है, उनका वह सड़िया सरकत रहा कहीं ला तनिक सम कैली गउँवा में हले खबो कौनो मनई सनई देख लिया सरक जाता नाई नीक है। हाँ अम्मा, हमरे हाथों जैसे पकड़ाई तैसे आए परी और नाई कौनो बात है अम्मा। अरे अच्छा, नाई कौनो बात है, अब हमरे घर कोई ना आवे बस। बुझारौ नहीं का हमरे घर की ओर परकी ही। देखियो, बदौ नाई भा खाए का। आ ललका जीजी, तुहूँ ऐसे हो, फोन लगाए दिए होतू, कह देतू कि अम्मा दुआरवा भाई अभी ना लइका आयो। अवन हूँ, दुई हाथ जोर जोर चिल्लानी, तब तक बूढ़ा सुन ले वही कहूँ से। गलतियाँ तो मंगरू काकी खाए। हाँ, ना आओ देखी ना ताव पकड़ फाटी परी। अच्छा चलो, जे लावे कुछ खवावे तो का ना कुछ कहत चाही। उहे तो, लेकिन अब करी का? आज का तो दिन बेकार होइगा। हाँ, उहे छोला चाट टिकिया फुलकी कोथुआ के नाते दोहरौनी खाना नाई खान। चल ना दखिनैया, चली, चल मुरई के पाता वाता काट ले, हरियर मरचा चकरुक तेल नून सौनी का झलरा भात खा लिया जाए। हाँ, हाँ मुरैना वाली काकी, हाँ, का कहत हियो? अरे उ चारा जपर लगाए रहन तो ध्यान नाई दिहन, तो के टुर टुर बाजा तब दौरी कान तो लगान कनवा के। अरे कदौ इहे कही थे दुल्हनिया कि जब वह दिना फुलकिया चौट चौमिनवा तोहरे लोग का लाए रहन तो तोहरे बूढ़ा देख लिहे रही, पकड़ लिहे रही रंगे हाथ, तब बहनवा मारा गए रहा। तो कहूँ ऐसन तो नाई है कि तोहरे लोग का बाद में मारी पीटी दादा? नाही काकी, मारी पीटी नाही है, बस यह है कि दादा बतिये से तो बहुत मारी, असमन जानो बतिये से मारी, हथवा तो नाई उठाई। तब चलो, तब नीक है पतोहिया, हमार जीव लाग रहा। और हे पतोहिया, एक ठो बात कही। कहो काकी, कहो। मने सुनि के बहाना वहाना तो नाई मरबो पतोहिए? अरे नाही काकी, मने हमरे लोग के इतना कामे आवत हो दादा, तो हम तहार बात सुनबो, बहाना मार देबी, कहाँ से तू सोच लियो काकी, मने तोहरे बदौलत जीभ सवादित है। अच्छा तो सुन पतोहिया, यह कही था कि हमें 50,000 रुपया दे देती हो। 50,000? 50,000 तो पूरा पूरा नाई होई हमरे लगा काकी। अरे ना भाई, तो दुई जनी मिलके दे दिहो, ना होई तोहरे देवरनियो दे दी है मने दखिना, हाँ। और ना होई तो थोड़े थोड़े चीज बिखेव हटाई दिहो, और नहीं ना होई तो चीज बिखेव हुआ हमें दे दिहो, और हम चली जाब सोनारे कहिया बेच देबे, जितना पैसवा होई उतना तोहरे लोग का बताई देब, हम लाई ले पैसवा, हमार जैसे गर्जिया घुसकी दुल्हन तैसे दिया। अब दादा हमें के उधारो देवे वाला नाई है, अब हमरे और औलाद कोनो होता ही तो चार जनी हम उधारो देती, ना यार औलाद है आगे तो के उधारो नाई देती, जान लियन है क्या कमा दी। अरे नाही काकी, जे नाई देत होइहैं ते नाई देत होइहैं। चीज बिखेव कौन बात है, एक ठो दुइ ठो हटाई देबे, ना होई अब कहि देब दखिनहियो से, होई तो 25,000 उ दे दी, 25 हम तो 50 तार होई जाई। ना काकी, टेंशन ना लियो तू। अरे का करी, अरे हम नैहरे हमरे महतारी गोड़ टूट गया है, तो हमार लोहे का राड पड़ा है, तो वह लोहवा का रडवा निकाल के दूसर राड लगाई है लोहे। तब कहन अब बियाह तो कइ दी अपने माई का। तो का भा काकी, मने दुख सुख सबके लाग रहा, तब हमरे नैहर महतारी के लोहे के राड लाग होत तो नाई देती जो मांगी। तब वह दुल्हनिया, लेकिन देखे दुल्हन तोहार बूढ़ा ना जाने वाने दादा, ना हमरे जू का तो अटकबे करिहे, तोहरे लोग के अटकिहे। नाही काकी, बूढ़ा उढ़ा ना जनिहे, अब अपने देवरनिया हुई दखिनहिया से कहब, 25,000 उ दे दी, 25 हम दे देब। अब पूरा पूरा 50 हमरे लगा के अला ना आए रहा काकी। अरे तो का अब मिल बांट के दे दो दोनों जनी, जब निभात है का करे खा। अब अगर ओकरे लगा ना होई पूरा पैसवा ना काकी, तो एक आध जेवर गहना उतार दे, एक आध हम तो तुम्हें 50 पूरे दे दे। अरे का करे तोहरे लोग अनारे सोनारे के यहाँ जाब उतारे टूरे, हमें दे दिहो, हम टार टूर का सोनारे समझ लेबो, उतना दे दी हमें पैसवा उ। ठीक है काकी, तब ठीक है, ना होई पैसवा दे देबो, कुछ गहनवा दे देबो, अपन बेच बिकिन बराबर कर लिहो। हाँ, हाँ, पतोहा अच्छा रखी था। अब जरा निश्चिंत होइगा पतोहिया, तोहरे लोग से पूछ पाछ ली हम। ठीक है काकी, रखो, अच्छा हम हो जाए देवरनिया से अपने पूछ पाछ ली। हाँ, हाँ, काटी था। के रहा ललका जीजी, अपने नैहरे बतवाते रही का? अरे नाही रे दखिनहिया, नैहरे ना, इतनी कितने आते आता बताई। अरे भाई जान कौन बात है ललका जीजी? अरे दखिनहिया मुरैना वाली काकी रे, अरे जानत ही 50,000 रुपया मांगत ही, कहा कि तू और तोहार देवरनिया मिलकर दे दियो, तो हम कहन कि पूरे 50 तो नाई है काकी, तो कही कि अरे ना हुए थोड़ा जेवर गहना चार दियो, तो काव कहत ही रे दखिनहिया, आखिर देख हमरे लोग के काम इतना आवत ही, अब मांग लिही उधार। हे ललका जिज्जी, तो दिया जाई, दिया में पीछे ना हटा जाई, चाहे जौन होए। मने देखत हूँ, वन्ही एक ठू है कि चोरी लुका ला कुछ दे देते ना, लल्लाते रह जावा जात। उहे तो हमहू सोचित है, 25,000 ना होत है, दे दे 25 हम। और अगर ना हो तोरे लगे पूरा, तो गटैया लपेटिया तै दे दे आपन, हम दे दी। 25 तो पूरा ना है ललका जिज्जी, टारे परी कौनो बिखो। तो बउरहिया कहित नाहीं है, गटैया के टिकिया मलवा तै टार दे, हम टार दी, और बकिया मिला जुला दे दिया जाए, चल। ठीक है ललका जिज्जी, तो हम इंतजाम कर दी था, दोनों जनी मिला जाओ, तू दे आओ। हाँ, हाँ, ठीक है। हम अंगरी काकी, हलियो, पूरे पूरा 50,000 है। अरे हम तो जानी तोहरे ललका जिज्जी लइका आवत ही। आवत रही नहीं ना काकी, लेकिन तो बूढ़ा कह दही कि हमार हाथ गोड़ सार दियो कर के लइका, तब सारे सोरा लागे तो हमसे आँख मार दही कि जा तहीं दैया दादिया का। पूरे 50 रहा तोरे लोग के लगे, हाँ? ई भा कि गटैया के एक ठो लकिटिया टार दे दोनों जनी, तो एक ठो और गुल्लक रहा, वका फोरन तो काम भरे खोई गए, तो हम कहन अब का करे टारी टूरी गहना गुरिया। और नोटवे धरत रहन गुल्लक के महिया, इक्का सिक्का ना आई। लाओ अच्छा तब दियो, हमार काम बनी गयो, जुग जुग जियो तोरे लोग सदा कथरी सियो। हेलो काकी, अब काहे ऐस कहत हो काकी, मने हमरे लोग के काम इतना आवत हो तो हमरे लोग ना आई भला? अच्छा तो ठीक है ना, हम टाइम से लेके चली जाई, जाई अपने माई के दई आई। हाँ, हाँ, काकी निकर दियो। चली था हमार घर नाई पलस्तर भा है, यही से पलस्तर करा लिया। गई बेचारो लइका। हाँ दादा, हमरे लोग का जाहो चीज लाके हर बार से ब्यावत करे रहती, खवावत ही, पियावत ही, तो महतारियन का दिक्कत में बात ना दे दी। हाँ, हेलो, हेलो, हाँ दीदी। अरे दीदी, बहुत आराम है। अरे हमरे गाँव में जनी मंगरी काकी है, जाहो चिजिया चोरी चोरी बूढ़ा के लाला खरीद खरीद हमरे लोग का खवावत ही। और तोहरे दुल्हा बहिनी, वो तो सुनी थे हुआ परदेस कमात है। अरे दीदी, तो कौनो दिक्कत सुक्कत नाई है, भले वो परदेस कमात है, जिभिया चुटका था तो मिला था खाए का, अब वो चाहे जितना दिन ना आवे तो कौनो दिक्कत नाई है। अरे हमरे गाँव में मंगरी काकी बहुते मदद मा दौरी रहती हमरे लोग के, अब का बताई दीदी तुमसे, कितना बताई। तब तो चलो बहिनी जानो बहुत अच्छा है। हमरे लोग के यहाँ तो इतनी हरामिन कुल ही की बात ले ली है और पूरे गाँव चुगली कर देती। यही से हमरे लोग गाँव घर मेहरारू से ना कुछ मंगाई, तो अपने मर्दन से कह देती लुटावे वाली आही। अब का करिहाँ, एक बगले बैठी हैं, अब कौनो चीज मंगाई ली तो रात के सूतत के अपने मर्द जरूर कह दी है कि अरे दादा, ई चोरी चोरी हमरे लोग से मंगावत ही, ऐसन ही वैसन ही। अरे तो हमरे लोग के ई कुल का दिक्कत तनिको नाई है। के हो रे दखिनहिया? ए दीदी, अच्छा धरो ना, धरो ये हमरे ललका दीदी आई कुछ बगलिया ठाड़ भाई। अब दूसरे घड़ी बतुआवे, सुन ली देखी कौनो सन्यासा नाही जैसे। अच्छा ठीक है तब धरो। अच्छा दीदी नमस्ते। नमस्ते नमस्ते, सुखी रहो। अरे ऊ का बोला ललका दीदी, हमरे बड़की दीदी रही, हाल चाल लेत रही, वही मारा लगाए रही तो हम कहन कि दीदी अरे बहुत आराम में हमरे लोग है जब से मंगरी काकी से दोस्ती भई। तो मने ऐसे मजाक में कहे लागी कि तब तो मोनहू नहीं हो साथ हो, मने अपने अपने मर्दन का। तो हम कहन का हो सब जब खाते मिलता है। अच्छा, तो हम कही कैसे बतुआत है? हमें लाग जैसे मंगरी काकी रही। नाही, वह ना आई रही, जब से वो उहे पैसा वैसा पाई तब से हर देखात नाही। उहे तो हमहू सोचेन, एक दाई दुई दाई लगैबो किहन तो फोनो नाही लागत है, कट कट जात है। तो हम कहन कि तोर फोनवा वोनवा लागत होता, हाल चाल लेल करत होस। अच्छा, ललका दीदी हमहू लगाए रहन एक दुई बाजी तो कट कट गए। चलो अच्छा, कोनो बात ना है, शायद दुख मा ही ना, तो केन फोने वोने पता ना ध्यान देत हो करे। हाँ ललका दीदी बताओ। बाकी तो है दखिनहिया, एकदम मैं से गुट्टा मार ली ही मंगरी काकी रे, इहौ नाई नीक होय। तनिक दिमाग दौड़ा के सोचु, फोने फोन हमहू करेन तहू करे, नाई लागत है, not reachable, not reachable करत है फोनवा। औ देखायु नाई परत ही हरिया। मने अब कई रोज होई जाई रे, हमरे लोग के पैसा वैसा दियो नाव नाई लेत ही। तब और का बूढ़ा चोरी देहलो गा है। अरे कम से कम फोन फान तो उठावे। हम तो कही था ललका जीजी नाई फोन फान उठावत ही तो उनके घर ही जाओ। जाओ कहो मने कब देबू। वह तो हमहू सोचत है, ऐसे गुट्टा मारे वह बैठिया गुट्टा मारे हम तो कैसे काम चली रे? कहे रही जैसे गर्जिया घुसकी तैसे लाग दई जा। जात हई हम। तो चली जा ललका जीजी, कहाँ के पर घर घरा? हम यहाँ काम धाम देखी था, संभारी था। ठीक है तब, बूढ़ा पूछे उछे कहाँ गई तो कह दिया गई बाहरा। हाँ, बड़की होशियार बनत ही, कम से कम फोनवा तो उठावा। नीक भा ललका जीजी गई, हमरे खलत है। कुछ नहीं तो फोन तो उठावे चाहिए ना, बतावे तो कि का बात है का नहीं। जाए दादा कुल कह धैली, अम्मा पूछे उछे कहाँ गई, कह दे बाहरा। हाँ, अब कुछ दिन रुक का अपन घर वर पलस्तर करावे के शुरू लगाई हम। पैसा कौड़ी के तो इंतजाम कर ली हम। हाँ, वैसे उगरा रहा है, हमार परा है। हे मंगरी काकी, हे, हे। का हो? तू तो बड़े तौआई के बोलत हिउ। दादा, हमें लागत है बा मांग ना पड़े अपन। बोली तो ऐसा है तौआ के। अरे मने ई बताओ काकी कि तुहें फोन वोन ना उठावे के चाही? फोन फोन हमार देवरनिया दखिनहिया करत ही, हम करी था। ना तू फोन उठावती हो, तू रहिए बदल दिहु, हर देखायु नाई परत हिउ। अरे तो मने का देखाए परी, मने वहर हमरे महतारी गोड़े में सरिया परा है, राड परा है, बदलवाई गनागडर सती, वही कुल टेंशन में हम अपन ऐसे खटिया धरे, हर वहर लेटी बैठी रही था, जाति के फोन नाई केहू के उठाए था, तो तू चली आई वरहन दिया। कम से कम फोनवा तो उठाए लेती, का कही था, का नाई। हाँ, फोनवा के बतिया मुँहे से बताए दे जब आए गए वहाँ तक, का कहबे रहे हो? देखो भाई काकी, हमरे लोग का पैसा ले रहे हो, हमरे देवरानी जेठानी का उधार, तो ओका टाइम से मना हो तो मना का, ओका टाइम से दियो, तू कहे रहो कि काम होते दइ दिया। अरे दादा, तू तो महीनन दिन नाई बीता चली आयु आना है। आ काकी, फोन उठौतियो, और एक आध महीना टरतू तो बात मान जावा जात। तू फोनो नाई उठायो, इतना गद्दारी गमरूरी करत हो, तो केकरे नाई रिस लागी? अब यही रिस के ताव आहे, यही महीना में चाही तो चाही। ए हे, कस पैसा हो, कैसन पैसा? हम कुछ ना धरे है ना दियब, जानू कि नाई? ओ देखो। का हो देखो, कतना फोन से कटाई हो? कौनो रिकार्ड है तोहरे लोग के लगे? कै हजार हमरे खाता में डारी हो? जब कौनो रिकार्ड ना है तो चली जाए से। अब केहू से कहबो करबू तो केहू बतियो नाई मानी। रिकार्ड तो सही नाई है काकी, अगर फोन पे मारे होई तब तो गाँव जवारे के देखाई दी कि देखो इतना लगाए रहन, दिहे रहन, कहत ही नाई दिहे रहू। गलती तो हमरे लोग से होइन गए, गड्डी थमाए उठा तुहा। हाँ, तो गड्डी के ना आँख होत है ना हाथ गोड़, केउ तुहा बताई दी? चली जाओ ऐसे चुपाई मारि के, अपन पैसा भूल जाओ, ना तोहरे बूढ़ा जाके कह देबा कि ऐसन लुटखोर पतोह पाए हो कि तहार घर लुटाई दी है, चोरी चोरी रुपया बांटत ही गाँव भर में, हमहू दे रही 50,000। अरे हे काकी, कहो तहार गोड़वा धइली, पोल पट्टी ना खोलो, हमरे बूढ़ा जाने ली, हमरे पतोहन के लगे चवन्नी नाई रहत। हाँ, तो वह चाहत ही जाई कहिया, उठी, उठी। अरे नाही काकी, रहे दे, हाथ गोड़ जोरी थे दादा, ना जायो, ना जायो दादा, ना दियो हमरे लोग के रुपया, ना अबहीं चाही, जब तोहरे होई तब दिहो, लेकिन हमरे बूढ़ा से ना कहो काकी। हाँ, तो चुपाई मारे जाओ, साल माल हमार पिंड छोड़े रहो। अरे दादा हो, अपना ही जाल मा फंसी गवा गए। हाँ दादा, तहाँ हमरे बूढ़ा जाने ली, हमार पतोहिया निगतिया ही, अब ये कहिया आता ना तोहरे लोग रहो कि धरे रहत रही। तहाँ पोल पट्टी खुल जाई दादा, ये धरे रहा, साल माल लगे नाई मांगब। बुजरवा रही पैसा आना है, जिभ चटुअर पतोह। कहाँ भा ललका जीजी? अरे कुछ बात बना, कहियो। अरे बउरही अपने ही जाल मा फंसी गवा गई रे, वो देवही नाई कहा थी। हाय रे बपई बप्पा रे बप्पा, हाय रे मोरी दैया, अब का होई ललका जीजी? नाई दिहे तब कैसे का होई? चरौधा हमरे लोग इतना धरे रहन, ऐसा सीधा इनकार कर दी। तब तो फोन फान नाई उठावत रही, रहिए बदल दी, हर देखाए नाई परत रही वह। अरे दखिनहिया, काव कही, काव ना कही, हमरे लोग से गजब गलती होई गई। काव कहा थी, जब हम मांगेन कि वह चाहत ही, वह चल के तोहरे बूढ़ा से कह दी कि चोरा चोरा 50,000 धरे रही, अब तो मांगेन जुरते दी, तार पतोहिया चोर ही, रुपया दबा दबा धरे रही। हम कहेन, दादा, अब उल्टे पोल पट्टी खुली आगे और बटोरियो नाई मिली। तब और का ललका जीजी, अब बूढ़ा जुरते कहती कि अंग मा वस्त्र ना आटत हो, पेट भर खाना ना मिलत हो तो कहो, कौन जरूरी है चरौधा रुपया धरक? कहबे करती ऐसे। तो वह तो, और जो अपने बूढ़ा कहबो करती तो कौन बेजा कहती करे? कौनो ऐसन तो है ना कि एकदम से खाए बिना मरा जात रहा। या ललका जीजी, हम तो कही तो चल के अपने बूढ़ा से सही सही कुल बात कह दिया जा, चलो। अरे बहुरहियो, तू और गटई कटाई देबू, जौने नाते हम वहाँ कही कहा ना कि चाची मुँह ना खोलो, साल माल नाई तुहसे मांगब। अरे ललका जीजी, आपन परिवार हुआ, सच्चाई बताई देबू तो केन बूढ़ा कौनो ओर से दया दरिया के जागे। अब पतोह हुआ करी, सबके पतोहन से गलती हुआ था, सास वास महतारी हुआ माफ कर देली। आ चली चलो कहा जा अम्मा हो, हमरे लोग से बहुत बड़ी गलती होई गई, ऐसा ऐसा बात है। कम से कम हलिया तो जनिहैं अम्मा, कुछ ना कुछ तो बतइहैं बड़ी बड़कवा हुआ। तब चल सही कहत है एक हिसाबे त। तब चल, चल अम्मा से कहा जाए कि अम्मा हो ऐसा ऐसा बात। आओ ललका जीजी, मने आपन सगे सासु कोनो दुश्मन, भले ना कुछ निंगे और मंगा खवावत रही, लेकिन दुश्मनो नाई हो, जौन हिसाबन राखो हिसाबन रहत चाही। त पतोह अब नीक से रहा तो सास वास कोनो बेकार ना होती, उन्हों दिमाग दौरी के हमार पतोह इतने नीक से रहती तो पतोहयाली ना करी। चलो अम्मा से कहे बाबा कुछ ना कुछ निकरबे करी हल। ए अम्मा, एक ठो बात कही। एक बात नाई, 100 बात कहि दियो, कौने मुसीबत मा परि गई, इतना सोझ बन के बोलत हूँ। अम्मा, हमसे और ललका जीजी से बहुत बड़ा गलती होइगा है। अरे कवन गलती होइगा है? खनवा में नून ज्यादा डार दिए का? नहीं अम्मा, उ कुल बात नाई है। जौन अपने गौवा के मंगरी काकी नाई ही, वो 50,000 रुपया मांगे रही हमरे लोग से चोरी उधार। हमहू दखिनहिया मिलके काट कपट कैसो धरे रहन, उठा के दे दिहन। अब कहती कि तोहरे लोग कब हम दिए रहू, नाई देब, जाओ। अहि रे मोरी मैया करे, वो बा काटिन तोन्हन पतोह हो कि हमार दुश्मन रे। आय, जब हम कब्बो तोन्हन के रुपया पैसा के हिसाब नाई लिहन, तो तोन्हन मने हमसे इतनी बात छिपाई लिहो। जाति का नात बात जो अउतो हैं तोरे लड़कन बच्चन का रुपया पैसा दियत हैं, तौन एक टोक नाई हम मुँह खोलि के कहन कि हे, ला, जौन पैसा दे के गई तौन हम दे धरी। कब्बो कहे रहन आज तकुल, तो ओकर तोन्हन गलत फायदा उठावत रहिउ, बटोरि के आने के देवे कत्ती। घर में खेती बारी होत है, खादी का, पानी का, और कहूँ तनिक थाम दियो, बटोरि के धरिया रहो, तो ओका परिवार कह जात है, अपने परिवार में लगाए जात है। अरे हमार अम्मा, तू कब्बो सही बात है नाई कहू कि वो दई के गई, वो दई के गई, वो दई के गई, कतना होएगा। अरे काहे रिसके ताव कयू बाजी कहे है, काहे इतना लीपत पोतत हो? रिसके ताव कहे है, लेकिन हरदम मह नाई कहित। वही कुल का अम्मा तो फायदा उठाएन हमरे लोग, मने महतारी होत ही सास। चरौधा धरे रहन, नाई बतावत रहन तुहाँ। एतनी वा मन बढ़ा हई, मंगरी दाई, आँख हमरे पतोहन का भरी भरी मारी, चौपट कई दी हमार घर। अम्मा हो, चली चलो, ना हो चलो, कहा लगतो, देवाई दियो। बताओ ले हाल मांगे परे, कहा थी कि कहाँ दिहे रहू, नाई दियब। इतना नाई अम्मा, कहा थी कि अब्बा मांगबू तो चल के तोहरे बूढ़ा से कह दियब कि घर लुटनी पतोह पाहियो, गाँव भरे को उधार देनी। हाँ अम्मा, ही मारा हमरे लोग डराए गए कि अब नाई मांगब, लेकिन आपन रुपया पैसा हो खौल खौली आवत है। तो हमरे लोग अम्मा इहे कहन कि चल के अपने अम्मा से कह के देखा जा कि ना अम्मा अब्बा अपन कुछ बतावे राय सलाह। चलो, सास कब्बो नाहीं बेकार होती, खाली उन्हें महतारी जानो बस। आओ हाली, चलो उन्हें मंगरी दाई क अब्बा बताई थे बुजरो का, मने बताओ हमरे पतोहन से लइके पैसा कहा थी, नाहीं दियब जाओ। आई थे बुजरो, आई थे, घबराओ ना तू। इहे हुआ है, आपन आपन हुआ था, आन आने हुआ था, आन खाली मजा लेवे जाना ला, आपन बचावे के कोशिश करा। ये दिलवा लई गइल है राजा बोतल में भरी के, हे बोतल में भरी के हो, बोतल में भरी के हो, बोतल में भरी के, हे दिलवा लई गइल है राजा बोतल में भरी के। हे दिलवा लई गइल तहार राजा बोतल में भर के, तनी हेहरिया ताको तो। हाय रे दादा, लागत है इनका पतोहिया बताइ दी सच्चैया का। का हुए तन गथियू? कोहो, मने तू हमरे पतोहन का बरबाद कइ के धई दिहू, 50,000 रुपया वन्हन से उधार लइके धई के गट्टा मारे बैठी, दिलवा लई गइल राजा बोतल में भरी के करत हिउ, हैं? अब पतोहियन का हमरे कहत बाटू कि नाई दिया तहार। ओ, देखो कैसन पैसा, कवन पैसा, तहार पतोहिया सपना देखी है, गाँव भरे के उधार दियत ही और लगावत ही हम्मा। केका उधार दी थे? जाओ गाँव भरे बोला ला, पुछाई दियो। अब सभे कही दादा चवन्नी नहीं मांगे है इनके पतोहन से, कुल तहार आदत है। अपना लई लियो है तो सबका वैसे जानत ही, गाँव भरे मेहररुअन का। कल्ले से ती हमरे पतोहन का पैसा निकाल के दे देना, अब गाँव गोहार लगाइबे, अब मुँह देखावे लायक नाहीं रहबू। कैसन पैसा हो बूढ़ा, तोहरे पतोहियन का कवन रिकार्ड है, फोन पे करे रही का कि रिकार्ड धरी यहीं रसीद निकलवा के दिखाई दी है। हाथ हम लिए ही और कैसा है? कुछ नहीं हम लिए ही, भाग जाओ से जीव चटुआरा आलू। अगर अपने पतोहन के गिरेबान मा नाई झाँक के देखत ही, यहीं पतोहन के वर्ष दुहार दौरे। 10-10 हाथ का जीभ है तोहरे पतोहन का, जाहो चीज हमसे मंगा मंगा पेलत रही, लीलत रही, तब नाई ढीढ़ा भरत गई। हाय रे बाप, यही नाते दखिनहिया कहा है कि गाँव गढ़ी के सहारा नाई लेक चाही, कब्बो न कब्बो केहू न केहू से कहि दिया था करे। तब और का, आज अपने बूढ़ा से नाई तो कहूँ न तबे बात हम कह दिया था कि दादा ऐसा उनका पतोहिया ही। तू ही तो कहत रही अपने बूढ़े से चोरी पैसा दे दो, लई आवा करब दुल्हन। बताओ रे, हमरे पतोहन का बरबाद अपना करी है और ऊपर से चाप चढ़ावत ही कि कुल चट्टू ही। आ जाओ बूढ़ा तरसा लेत हू, एको पतोहन का ठू पकौड़ी ना छान के खाई देतू तो पतोहिया तहार जीभ चटुअर नाई रही है, रही है जीभ चटुअर, ऐसने सास का पतोह ऐसे करेंगी। जब जाहो चीज के लिए तरसैबू, खाए के नाई मिली, मुँह को सोहई जाई तो एहर ओहर छुछुआवे करिहे रुपया पैसा लइके। अरे हमार पतोहिया हमसे कहती, अम्मा आज हई मना कहत खाए, तो हम अपने पतोहन का बियाहत करे लायक होई तो करी, तू के हुआ हो? तू तो हमार घर खाली बरबाद करी, हमरे पतोहन का पैसा निकाल के दियो, ना देख लियो। नहीं अम्मा फुसला फुसला के हमरे लोग से कहा कि जौन चीज खाए के मन कहे दुल्हनिया मंगाए ले, पैसा दे दिया कर, हम लई आई। ऊपर से कहा थी हमरे महतारी गोड़ टूट गया है, लोहा के राड डरावा है, बदल जाए दुल्हन, पैसा दे दियो। उठ के राख दियो ना, FIR दर्ज कराई। अब तोहरे भतारे के लगे फोन लगा कही थे घबराओ ना, तो हमरे पतोहन का ठगती है, गाँव भरे के पतोह तुहसे दूर रही है, सब अपने पतोह के सिखा दी, इसने मेहरारू से दूर रहो। अरे हे काकी, ढेर अदराओ ना दादा, गाँव भरे में ना हम गन्ना हम लाख तार 50,000 रुपया तोहरे मुँह पर बहाई थे। ना कहो बदनाम हुएन, हे बुढ़िया तोरे पतोहियन खातिर, हे बुढ़िया तोरे पतोहियन का जीभ चटाकी हाथ नबाबी नौ हाथ करिया, चाट चौमिनिया लीला, हे बुढ़िया जिभिया खातिर। हेलो, लियो, यहाँ से एक, दो, तीन हो जाओ, ले जाओ बूढ़ा। बताओ, सोचे रही सास कुछ कहबे नहीं करी, इनके पतोहन का ऐसे ठग लिया, फायदा उठावत रही नहीं। अब पाई गई, ढेर अदराओ ना, भाग जहाँ से। तहार पतोह वही लायक ही, केहू गलती ना है, आज नीके होती, तो जब कहे रहन कि चाट चाउमीन अपने सास से चोरी पैसा दे दियो, हम ले आवा करब दुल्हन, तो अकिल बुद्धि होती, इज्जतदार होती, तो कहती दादा इनसे के नाव गन नवाई। इहो जान ले, तहार पतोहिया सुतार ना आई, तोहरे कामे ना आवती हारे काहे, कि चार पैसा तुम्हें दे देती जो मरत रहती। अब ऐसे इहो था तुम्हें लाग कि तहार पतोहिया बड़े पानी में ही धरे रहती, देखो दबा दबा। ऐसे का धरे रहती, हमार पतोहिया अपने लगे धरे रहती, तहार का जात है। ले रे पतोहिए, ले अपन अपन पैसा तोरे। अब केहू झांसा में गाँव गढ़ी मेहरारू क्या ना, क्या वैसन है, ये नहीं है, तू खतरनाक रही, अजमावत रही हमरे पतोहन का। जा रे पतोहिए, जा, जा घरे जा तन्हन। अब मंगरी हमरे घर की ओर तू देखाए ना पर बताए देत हई। जाओ, जाओ, है बूढ़ा हो तू, खूब सासु का हमरे भरत रही हो, एतना भरत रही हो हमरे बुढ़िया का कि हम मुंगरी ले ले कुछ आवत रही हो तू। वही का तू बदला लियत रही हो का कि हमरे पतोहिया मुंगरी लेके कूचा है। अब के जुग के पतोहन का मरब जिया मालूम है, केहू झांसा मावा वाली में कि नाय रहती। हैं, अपने सास का बदला हमरे पतोहन से लेती। तमाशा तो खूब देखा चाहत रहन इनके पतोहन का भरी के, बकिर तो कुल बड़ी होशियार रही। सही बात है, नौ के जमाना उनके पतोहियन से नाय केहू दाल गली।